भैया बाबू, आज तो यहाँ बैठ के हम फुलगेना का अगोरब, चाहे रात होइ जाए, काहे से कि 15 रोज होइ गवन से हम मिले नाई। अब मिल लेब तबे जाब। लेकिन भैया, ज्यादा तो नाई कुछ बोल दिहन। रतिया भरे थे तो हम का करबे? लेकिन कहाँ हई उ, आवत नाई बा। गोबरा पाथे के बहाना कहल यहीं आई, यहीं गोबरो पाथे नाई आए, कहाँ रहि गए? बड़ी समस्या है, अब काव कही हम। लेकिन ठीक है, बैठा इंतजार करित हई, जौधिक मिल लेब तौधिक जाब तो नाई। हाँ, अभी इंतजार करित बाटी, के जाने कोनो ओर से अइबे करे। लेकिन भैया बाबू लोग, ज्यादा देर बैठबो नाई करब। जनते हो दुनिया भर के मच्छर हैं, 20-25 मच्छर आइ हैं तो हमहीं के उठा के लेके चला जइहैं। का कही मर्दवा सामी कहूँ देखात नाई बा, कहाँ रहि गई उ? आय, का भइले कलुआ, यहाँ तो मुँहा बाय काहे बैठा है? ओहो, काव कही, हे भगवान, हे धरती मैया, फाट जाती हम यहीं समाई जाई। हाँ, समाई जाई यहीं। मने पिछले 4 घंटा से बैठ के तुहें हम यहीं इंतजार करित हई। और इतना देर में तू आयु है, और तोने पाए कहा थी कि अब काहे मुँहा बाय बैठा है? देख ले मर्दवा सामी, ई फीलिंग तनिको समझते नाई ही, आ? एका काव कही हम? मने तोका इहै तो पूछेन है कि रस्ता में गोड़वा फैलाए काव बैठा बाटे। हम तो कही लोटा ओटा लइके बैठा है मैदान करे। यही नाते हम पूछबे रहन तोसे कि मने बैठलो रहे तो रहिया में बैठे जगह ही रहा और वहरिया खेतों में नहीं बैठ पावत रहे हो। हे भगवान, कहाँ चुल्लू भर पानी डूब के मिले जात, हम मर जाई वहीं डूब के। आय, यतना घरघोर बेइज्जती, यतना घरघोर बेइज्जती तो हम जिंदा कैसे रहबै? अरे तो यहाँ रहिया म तो काहे बैठा है रे करेठवा, काहे बैठा है? तोकर माई घर से निकाल दिहिस है का? हैं? कि खाए कोई नाई दिहिस है? का होई का है? कि कोनो बेजान करे है? देखो फुलगेना, एक बात हमार सुन लो तू। हाँ? यतना दिन होइ गया हम तुमसे मिला नाई रहन, तो मिली यतना दिन पे तो हाल चाल पूछे के कि हमार तू बेइज्जती करत हो। हाँ तो ते कहाँ रहे? इतना दिन कहाँ ते रहे? कहूँ छुछुआत रहा होबे बहिनी दीदी के पीछे, और तोरे कोनो काम थोड़ो ना है, या तो चौराहा बैठत रहा होबे। अरे भगवान, अब यका कैसे समझाई? अरे फुलगेना, तुहें हम कैसे समझाई? रतिया के सूती त है ना, तो तू सपनवा में तू ही आवत ही, हिम्मत नाई है केहू के कि केहू दूसर चला आवे सपनवा में। अच्छा ठीक है, ठीक है रे करेठवा, मान गए हम कि ते हमें बहुत मोहात है, बहुत हमें चाहत है, बहुत मोहात है, लेकिन बताओ, का चाहत है ते बताओ। ठीक है, तब अब हम चलित बाटी, मिल लिहे ना, अब हम जाइत है घरे। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा, हाय रे मोरे बप्पा। अरे आई है तो कम से कम 2 मिनट बैठ के हाल चाल पूछे के। तो ये कहा कि हम जाइत है। ओहो, तो बतइबे का करी, यहीं खड़ी होके कितना देर तक रहब रे? एक बात कही फुलगेना, मनबू कि नाई मनबू? देख कलुआ, माने लायक रही त मानब, जाने, और वैसन उल्टा सीधा कोनो बात कहे ना, नहीं है, जौन लिहे तसलवा ना, ये मुड़ो तोरे पटक देबी हो, जान लेता है। ओहो, पहले बतिया तो सुनबू। फुलगेना, एक ठो गाना सुनाई देती तो बहुत बढ़िया रहा। हो रिम झिम बरसेला बादरवा, हम नैहरवा जाबे ना। के रिम झिम बरसेला बादरवा, हम नैहरवा जाबे ना। ओ हम नैहरवा जाबे ना, कि हम नैहरवा जाबे ना, के रिम झिम बरसेला बादरवा, हम नैहरवा जाबे ना, के रिम झिम बरसेला बादरवा, हम नैहरवा जाबे ना। देखत हो भैया, यहाँ 4 घंटा से इनका हम इंतजार करत रहन, हाँ। और ये सावन के कजरी में और चैत के कजरी में कोनो फर्के नहीं नजर आवत है, हाँ। ये खड़ी होके गाना गात है, कोनो दूसर गाना गाए होती हूँ। मरी कटऊ और हमरे गाना वाना नहीं आवत है, हम जाइत बाटी अपने घरे, तू ही मराओ। ओहो, ई इतना देर से बैठा रहे नहीं, तुहें खाली बस आई वो तुरंत चली गई। अरे बैठो तनी, कुछ बातचीत करा जाए। नहीं, नहीं, हमरे घरे बहुत काम बा, जाने हो, हमें बैठे के नहीं बा, हम जाइत है अपने घरे, समझो? तोहरे नहीं हम यहाँ वहाँ लुप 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 घूमी नहीं पाई, छु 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 दिन भर घूमबो तू या दीदी बहिनी के पीछे, और हमरे पास टाइम नहीं बा, हम जाइत बाटी घरे। फुलगेना, कौनो दूसर गाना सुनाओ हम्मे। तोहरे मुँह से भले नाई गनवा नीक लागत है, लेकिन हम्मे सुने के मन कहत है, तबो हम सुनित हई तोहरे मुँहा से। बड़े गजपटे बाझन हम ई छोड़ी नाई, सुनाई दी नाई तो ई मारे हमहीं बझा के राखे रही। अरे बड़ी याद आवे पिया के प्यार कईल, रतिया त रतिया पहाड़ दिन भईल, का करी हमरा करेजा। दिलवा ले गईले राजा बोतल में भरि के, दिलवा ले गईले राजा बोतल में भरि के। सर्दी में गवना करावला बेदर्दी, छूटल न रहे गवनवा के हरदी, छूटल न रहे गवनवा के हरदी। चार दिन रहली मन रह गईले हहारि के, चार दिन रहली मन रह गईले हहारि के। दिलवा ले गईले राजा बोतल में भरि के, दिलवा ले गईले राजा बोतल में भरि के। अरे बाप रे, किया दिलवा लई गे तोहार बोतल में भरि के दादा, हम तो कुछ लई नहीं गए, नहीं तो का कही बाप, कवन कवन गाना ते सुनावत है पुलगनवा। अरे तो मरकटऊ हमरे यऊ नाई आवत गाना, तो कौन गाना सुनाई? का करी भैया, बरवा बरवा नोच डारी हम, मरे हमार दिमकवा एकदम खराब कई दिहे बाई। यही तो मरो, हैजा कटऊ हम जाइत बाटी अपने घरे, हाँ। अरे बाप, भैया बाबू लोग ऐसे चली गए, तोरो लोग ना हमें बताओ कि रुआ के लिए। कौनो हम गलत बात कह दियन का दादा, चली गए रिसियाई के, इतने मुसीबत से तो अइलो रही मिले। का भई रे कलुआ, हैं? का हुआत है यहाँ? अरे बड़के बप्पा, का कही फुलगनवा के यहीं मिले गोहराए रहन 15 रोज से बाद मिलबो करे ना, ओका भाई से जल्दी जल्दी में कुछ बोल दियन, उल्टा रिसियाई चली गए। ससुर नहीं का, यही लायक तो है, तो का करे के उल्टा सीधा बोल दियो, रिसिया के चली गए। अब जाओ सरऊ मनाओ। अरे बड़के बप्पा, कुछ उपाय बताओ। हम कौन उपाय बताई सारे, हैं? हमहू जाइत बाटी पुरबहास मिले, जाने हो, तू जाए के आपन व्यवस्था देखो। भैया बाबू लोग, तोहरे ही लोग बताए दिए होते कि हम कुछ गलत बोले तो बाटी रिसियाई चली गए, हम का करी?